हाँ, जा बैठ के आराम कर, जा, जा, हम हाँ, निराल। नहीं कि कहा, काहे दुइ मेहरारू रखे हैं? निराल भैया, तू चटकीला। अच्छा, माना उनका जो ना करी हम काम। शर्मिला, तुहू निराल। हम ना निराऊ। कैसे ना करबू? तू करबू तो हम ए, ना करब। ज्यादा हाथ जोड़ते हैं, हे भैया, हाथ जोड़ते हैं, हाथ जोड़ते हैं, गोड़े गिरते हैं दोनों जने। ना, हमारे गोड़े जिन गिरा। बैठ के आराम कर, जा। हाँ, आराम हाँ, करो। बैठ, जा। हटा। अरे राम, इनका ससुर के देखा, आइ कोलराए हन, आइ रहेन आलू बोवइ। अपुआ तपुआ ससुर नहु से कोलारे हन ही। अरे राम हो, देखी कितना बोएन इन्हें। बतावा, इतनी आलू कुल बोइ लेहेन, एक पाती बची रही, एका बोइ लीन होतेन। धनिया रहा, एका बोइ के आपन चला उतेन, नाहीं त सोवत हाथ गहने से। अपुआ तपुआ इनका मोटका कोलारे हन ही, यहू आई हन महारानी। हे बरधवा, बरधवा, ए बरधवा। कौन है रे? कौन है रे? अब हाँ चिन्हाई दिया तोहका कौन है रे? का यार बाबू? सोवई आई है, हैं? अरे रामो। का बा बाबू? सोवई आई है? का करी? अरे, तो एका चढ़ाई लीन होता, एक पाती बची रही है। अरे, तो यार, अब बोइन देबे, जब घाम इतना तेज लागा, आराम ना कर सकित। अरे, तो राजू, आराम करे के घरे चला उता, अपन आराम से आराम करता। हमके अब घर का जाए, घर इतनी दूर आउब जाबे, टाइम लगे, तब तक यहीं आराम कर ले, फिर बोई लेबे तब अउबे। जहाँ तहाँ एक खेते में सोवत हाथ गया, चार जने देखिए, खराब न लागे दूसरे के। के देखे हियाँ, चारों तरफ ओट है। अरे तो हाँ, तोहका ओट भी आई। चारू ओर से मनई आवत जात हैं, देखत है, बतावत है कहानी। का करी आए रहे? आए रहे, वह देखा ही। पनिये के पिए, माई पिए ही गाय का चिगड़िए में से। पनिया आ जा, टेंशन जिन ले पनियो के। कब आए? आवत पानी है। आवत बड़का कहे ही। बड़का कहे आई, बतावा। हाँ। हमहिन से ही खटब खेते में, एकर मतलब दुइ मेहरारू खेत का हमहिन से खटब, ओसना खट सकते न। अरे त का भा जनता, यह बड़वार भाई, यह राजू रज के अगर ओका सहारा दे दीन जाबत, कौन दिक्कत तोका सही के? यार, छोटकवा के सहारा दे जात, बड़कवा के सहारा ना दे जात है। अरे त रहू कह लेबा त इतना छोट ना हो जाबा कि परेशान हो जाबा तू। यार, कितना और छोट होई? तोसी कई साल छोट ही? चला, कल बेटवा, कल ले। हम ना करब काम धाम। कहीं, कहीं ना करबा, ससुर खाबे बैठे बैठे। तू यार उल्टा हमें काहे मारता है बाबू? कर लिया का? अब है दुई मेहरारू रखे, वही चाप दी उल्ट जेबे तू, ध्यान रखे रहा। अच्छा बुढ़ाई जाए, यह लाते खाई हम। तू हमका कहाँ लात मारता है? अरे ससुर, उहे करम करता है, तू मारब ना तोहका हम। तू यार, वहाँ बेइज्जती करबा का? देखा तो हम कि बम्बई वाली बा कि गाँव वाली बा, समझा करा यार। तो समझात ही, तो एका कइल ना, आराम से चला, चला घरे। घंटा समझाता है, तू समझाता है, का समझाता है? करबे ना ससुर तू, बाबू। करबे ना। करब तो हबे जब मारा जिन कहत है भाई। का करबे? का करबे? चाप दिया ससुर, ये लठिया भाई हम। देख ले बाबू, समझा? तू आँख करत हन। अब हाँ करबू भाई दू आँख तू। हाँ, उनका बड़काऊ नाय बोलता। बड़काऊ नाय बोलता। उ घरे बाटे, मान ला कि रच के आराम कर लेना, ठीक बा? तेरी बुढ़क यार। लड़बे रे हमसे ताई, लड़बे ससुर ताई। फरगुआ कहीं बाल दे ससुर भाई। ए बड़ा, छोड़ा, छोड़ा। अरे मोरे राम रे। अरे भाई रे। हे, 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 हे। हाँ। छोड़, नहीं बुढ़वा मर जाए भैया। हाँ, हाँ। छोड़, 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 छोड़। हाँ। हे बाबू, उठा। आज इनका मारू डाल। उठता है राजू, नाटक करता है तू। का भा? का भा, बतावा? पर मारे ना यही। ससुर जर नेपाले हैं। ए। अब हाँ जानतू ना है तू। अब हाँ जानब अच्छे से। हमरे आदमी के छुआ जिन। ए, हमारा आदमी है ना। अतका हमार ना है। नहीं, वो तू। रुक जा, जा, अब रुक जा, जा। हे बाबू, रुक जा यार। शेरनी पाले है रे तई। ससुर तू ना समझा सकत है इन्ने के। हे बाबू, इधर कुकुर है रे। ए, कुकुर है ससुर। का करता है तू? तू ना सह सकत है इनके, इन्ने के समझा सकत है? रुका, रुका, रुका। हम कुल खेत गोड़ डऊ भाई, जौन कहो तो हम कह दे भाई, लेकिन यार कुछ बोला जिन। हाँ, चल गोड़, चल। हाँ, ना ले। फिर तो आता है यार। अच्छा, चला गोड़ा। हाँ। प्यार से कहा, प्रेम से कहा, गुस्सा जिन दिखाया। जब तू ना चला घरे, तोहार खबर लेब हम। आवा, खबर ली तो है। अरे मोरे राम देखा हो। भा, नाहीं त हमरा ना रहते हुए कौन का उल्टा दे ही। करिहाँ तो टूटिए। टूटिए? करिहाँ जोड़ू दे ही, कौन दिना चला जोड़ी। लेकिन दवाई देबे ना, इससे ससिया रुक जाए तहार। आओ चल, पहले धनिया गोली बताए पहले, आओ। जानता है, आज मिलो रहन हमहू कौनो दिन जवान रहे, आज बूढ़ा नहीं। समझू? इनका शेख मरिहैं, हम्मै मार डरिहैं इन्ने। आवत जात का झाँकत हाथ गया यार तुसे। आवत ही राजू, आइए। अरे मोरे राम हो। ला गोड़ा बाबू। हम गोड़ी ससुर, हम गोड़ी। त का हम गोड़ी? अरे ससुर, हमहिन गोड़ा, बुढ़ाई जाए कि तू गोड़बे? चला गोड़ा चुम मार के। तो कसा कलक्स काई पर का? ए बूढ़ा, चुप ही रहा। अच्छा चुप है, घास बीना चुम मार के। ज्यादा जुबान चले लागो तहार। हाँ, ज्यादा चलैले एक बा। इनका से कौनो चीज कहत बहुत खराब लागत है। अरे गजबे उ मुड़ मुड़ के मारे अखियाना, हाँ अखियाना, हमर बाबू चलावे हाथ गड़ियाना, हमर बाबू चलावे हाथ गड़ियाना। हाँ, हाथ गड़ियाना। काहे मारे बाबू? गावे सहूर बा तोहरे ससुर? अरे कस गावे कि मैं कौन सहूर सीखे गावे? ये कौन गाना गावत है ससुर, उल्टा सीधा तू? तो कहाँ हम उल्टा सीधा गावत है यार? और का करता है ई? तो गाना बा, हम गाना गावत है। काम कर ले, गाना गावे बाद में। हाँ। ए बाबू, ए, का भैया? ए, पानी पी ले। हाँ भैया, हाँ, कहे कि बाबू रात दिन खटते ही हैं, उन्हें पियाओ भाई। ए बाबू, पी लो, कहा झोंका? हाँ, लावा बेटवा। चला, ये काम करावा। हमका कहा यार, तू देख जरत है। यार, देख के जरत ना है यार भैया। बाबू, हम कुछ कबो कहबे नहीं करतन। तो बाबू, तू हमका कहाँ कहा यार बार बार तू? अरे ससुर, का कइले बा, छोट हो जाबा, बड़वार भाई यहाँ रच के ओरे जाई तोर का। तो का अब 6 महीने गोदी में खेलबे का लाइक हमका तू? उ कबहू की नाइन करे ओरे ना कुछ, समझा? हाँ, उनका तो खड़िया में बांध के पाले है ना तू। ना करबा के दू जने खियाए जो लइके आई यहाँ। करा। सब दिन देख जरे हनी हमका। देखा बड़का, फालतू बात ना करे तू अब। तू आज जरबई कर हमका देख के। देख ले, गरमाता है कि नहीं, उल्टा बोलता हूँ। हम उनका ना बोलते, कह दिया। वैसे तू बोलता ही है। कहीं यहाँ लेता चो मार के। तू ही मुड़वा चढ़ाए यहाँ। अरे चुप रहा। इतना कहाँ लेके आए हो, बहुत गंदा है, बहुत टॉयलेट है। हाँ भैया, यहीं पक्का पिटवा सा टेंट उंट लगवा देना, जौनी जहाँ तहाँ जहाँ सरका चली जाए, ऐसे नहीं है। कितना मिट्टी गंदी है, देखो। ए, विदेश के परी आई है, जा सोवा, जा। और बखान कइ लिया। एक बेटवा के माया लागत है, ना है तू सबक सीख ले तू। ओए बुड्ढे, ज्यादा मत बोलो, ठीक है? अरे मोरे राम हो। ले। अब दुइ मिली मरता ही रहिन है, लागत बा अबे नहु से यह करम होए। इनका भेज दे से यार, जा यहाँ से लेके, जा हटा यहाँ से लेके यार इनका। हे भाई, ये तू जा घरे। चल, चलो, चलो, चलो। जा उनका सेवा करा। कहा के सुने बाबू? कहत बा, "चलो, चलो, चलो।" ना समझा? पता नहीं, सब भाषा हम ना जान पाए बेटवा। अरे मोरे राम हो। सोच ले, ऐसे ऐसे दिन बाटे। लाओ तो पनिया पी जाला गोड़ा तब तक तू। ला बेटवा पी ले। राजू बुढ़ाई दाएं जनता यह हमार की ना होत बेटवा। ले पकड़ा। अब बतावा, इतना बड़ा बड़ा जेकरे बेटवा पतोह, हाँ, छोड़ इस पेट निकाल के आ रहे हैं तो। कभाव की नाई नु। तब छोड़ इस पेटो निकल गया। खाबे? जौन अमेरिका से आई, उनको कह देना तो गोड़े होतीन। यह देखत हूँ आ रही है, रोबा गईन। तो का दबाए न, उनका से नाई बोलता, हमसे सीधी साधी पड़ी था ना। कल भैया, कल ले जाए, ना करत जाबत कैसे होए बतावा? के कैले? अरे तो हैं सभे कइ ले जा राजू। सभे नाई, हम करबो धन न करे हैं। और क्या? ठीक है? एक काम अनपढ़ गवार हैं का सोता धन? ए तो राजू अनपढ़ गवार ना, यह कितना तू कमा खियउबा दुनू जने के। ई आंगनबाड़ी एलकेजी में पढ़े बा, तो का पता है? अच्छा, एलकेजी, एलकेजी का जनी का एन्ने बक्कत है, हमरे समझे में ना आई आवत। हे बाबू। का? अब पानी पी ली नहीं? हाँ। हम थोड़ा आराम करब। चला घरे, अब सुबेरे आके गोड़बे का। हम आराम करब। अरे तो बेटवा, हम सोचत रहे कइ लेता राजू ठीक रहा है। चला तुम गोड़ के आवत है, जा। नहीं, चला, हमरे अंगड़ाई आवत है अब। एक काम करा, कतौ ना जाए तो खसाई के। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, वहाँ की आवाज आती है रोज रोज। जोर से, जोर से, ससुर। ए, खबरदार। चमार के, जौन कहा था उतना सुना। ए, वहाँ जानतू ना आए वहाँ तू। हे बुढ़ो, हे। मिजवाओ तोहका भाई। हे, हे। अबहीं तोहका लंदन निपोरल बतोहियो तार बचाए ना, ई चाप के ना गाड़ दे तोहका। मत तोरी किए। अब हम रुका, पर रुका, पर रुका। जौन के मारी सोचत ना, यही वही जिन करावत जा। वो खेत गोड़ा गोड़ान चाहिए ना? हाँ। सब कुछ बोए उठे ना? हाँ। अबहीं जितना बोए लुई ना, समोल के लिए बेच बजरिए में हम। खाया इनका ससुर खाए वाला खियाए दुनू जने के। अरे, तो हमरे दू दू ससुरार है, 1 घंटा, 1 घंटा हुआ, दोपहर तोहरे घर रहबे, सोवे के टाइम पे। आया, आया, हम जात है घरे ससुर, अगर खाए के होई, एका कइ लिहा तब या ना सर मुँहे जूठ लागे केहू के। जाता यार। कब कहे रे, कब कहे? चाप दिया ससुर, इला ठिया बहा हम। बाबू हमके जा घर आराम करा यार। हाँ, जात है, जौन कहत है सुन ले जा। हाँ, सुन लीने जा। एका पूरा गोड़ के बोझ तब आवत जा यार। ना ठीक ना होए, एक रोटी न मिले केहू के। हाँ, जा। एक कवर अगर पाइया जाए, बतावत जा तुसे। यार, तुसे लड़किया छटिया था साल भर के यार, जाता ना कहत है तो। लड़किया ना ससुर, आवत वहाँ हम खबर लेत है ने। जब तक अगर होई नहीं जाए, तब तक आवे के ना ससुर घरे। हाँ, जा। हाँ? हाँ, जा। कह ले जा तू सुबह, सुन ला। अरे जाबे। ओ धन के जिन दिखावा करा अंगुरी, हमका देख। अरे हमारी ससुर ए, फाटिन जा। ज्यादा बोल रहे, चाप दे फरुआ मुँह में। हे, हे, हे। बाप है हमारा, उल्टा बोलती है, चाप चोप दे। कब से लातन यार? बाबू जा तू घरे, बाबू जा। सहेज दे है, इन्हें समझाई दी है। समझा, मूड़ी खराब हो अगर भने, फिर जाने रहा। तू हमार चन्ना से गरम करता फालतू में, जा। ए, जल्दी निरायल भाई, ना खाने पीने मिले, भगाई दे हम ही। तो भैया ना निराव, काहे कि हम थक चुकी हैं। हाँ, जा बैठ के आराम कर, जा, जा, हाँ, निरायल। इन्हन के कहा, काहे दू मेहरारू रखे हैं? निरायल भैया, तू चटकी ले। अच्छा, माना उनका जो ना करी हम काम। शर्मिला, तू निरायल है। हम ना निराऊ। कैसे ना करबू? तू करबू तो हम अपन ना करब। ज्यादा हाथ जोड़ते हैं, हे भैया, हाथ जोड़ते हैं, हाथ जोड़ते हैं, गोड़े गिरते हैं दोनों जने। ना, हमारे गोड़े जिन गिरत। बैठ के आराम कर, जा। हाँ, आराम हाँ, बैठ जा। हटा। जैसे करनी वैसे भरनी।